बाद। ले बेटवा, खाइ लियो, खवाइ दी, हम खवाइ दी अपने हाथे। हमार भैया खाइ ले, हमार छोटू बाबू राजा खाइ लियो, हाँ, नाहीं तो दाल भात खाइ ले बेटा। देखत अम्मा, भौजी कितने प्यार से लड़कवा के राखे हैं हमरे, कितना बढ़िया से सेवा पानी करत हैं। लगता ही नहीं है कि 3 साल के हुए, जान पाता कि 5-5 साल के लड़का होइ गए हुए, इतनी अच्छे से सेवा पानी भौजी करिन जौन है। हाँ बेटवा, मोटकी सेवा बहुत कइस लड़िकवा कइ। हाँ, नाहीं तो जस महतारी के दूध किंचो नहीं पाए रहा, तस देखत है कस बढ़िया सेवा पानी कइके कस पाल पोस के बड़ा कइ दिया, केतना मानत जानत है, देखत हो। रिसियान बैठा है, खात नहीं हवे, लेकिन मनावत खाए खातिर कि खाइ लिए दाल भात थोड़े। हम ना खाबे मम्मी दाल भात, हमका दाल भात नहीं नीक लागत, हम मैगी खाबे मैगी। हम तुमसे कहन रहा ना कि हम मैगी खाबे, तो हमका मैगी बनवाई दियो। हे हमार राजा बेटा, खा ले वही दाल भात बेटवा, दाल भात बना है, भूख लागे तोहरे ना, खा ले वही दाल भात। मैगी जौन है तुम्हरे पापा जब जइहें बजारे ना, तब कहि द्याबे ले अइहें बजारे से, तो बना के तुमका दइ द्याबे। मैगी खतम होइ गए, चुकि गए बेटवा। खा ले हमार छोटे बाबू, खा ले हमार राजा बेटा, खा लियो। हे बेटवा, खा लियो हाली हाली, नहीं हुआ देखो तुम्हारी चाची आई गई हमें, अब ले लिया है तुम्हारा खाना कुल खा लिया है फिर। हाँ नाहीं तो जा, जा हियाँ से भाई, मझिला जा हियाँ से, हमार राजा बेटा खाना खाए, दाल भात हमार बेटा खाए। अरे बड़कई जिज्जी ला हम खाइ लेई, छोटू बाबू अब खाना वाना ना खइहैं, हमका लागत है। हाँ नाहीं तो खा ले भैया, खा ले हाली से, नहीं हम ले लिया, खाइ लिया अब्बे अब्बे। और जौन है देखो मैगी हम बना दिया तुमका, ले आओ तो पापा बजारे से मैगी, तो बना दिया तुम्हरे खातिर, ठीक है? ले अच्छा खा ले हाली हाली, खवाइ दी अपने भैया के, ओके बदिया चली जौन हवे, अपने बेटा के ना खुआइ दी चल के, हाँ नाहीं तो। हे सासू अम्मा, सासू अम्मा, हे सासू अम्मा, हमका माफ कइ दियो, हमका माफ कइ दियो सासू अम्मा हो। ई तुमका का होइगा बहिनी? ई 3 साल बाद तुमका कैसे घर द्वार का याद आइगा बा? हैं? कैसे घर द्वार के तुमका याद आइगा? बताइ दियो हमका। चुप्पे बैग उठाइ लिहा, आ जहाँ से आयु है, तहाँ चली जायु। हाँ, नाहीं तो हियाँ तुम रहे के लायक नहीं बचिउ है, आ हियाँ तुमका कोई रखबो न करी, ठीक है? जहाँ से आई हो, तहाँ चली जायु तुम बस। अरे मोरी मैया रे मैया, लड़िकवा यहीं बैठा बा, कुल बतिया सुने, लड़िका पठे दी जाए, खेल आवे जाए कहूँ से। हाँ, नाहीं तो। हे बेटवा, जा तुम खेलि आओ जाई के, अब्बे तुमका हम थोड़ी देर में आए तो हम तुमका जौन है मैगी बनाए खवउबे, ठीक है? जा हमार भैया खेलि आवे जाई के, जाओ अपन बैट बॉल लइ लियो, जा खेलि आओ जाए जौन है, जाओ। ठीक है मम्मी, हम जाए थे खेले तो हमें तय बादी में मैगी बना दिया, हाँ, हम खेल के उबे तो। हाँ, हाँ बेटवा, जाओ, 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 तुमका हम बादी में मैगी बना दिया, ढेर के अपन खाइ लिहो, जाओ। हे जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, जौन हम ये मेर करेन। हम अपने सुंदरता पे बहुत घमंड करत रहेन। हम सोचत रहेन हम जाबे बम्बई तो हम हीरोइन बन जाबे, इतनी सुंदर हन, सब सुंदर रहत तब हीरोइन बन जात है। हे जी, हमका माफ कइ दियो। हम 3 साल यार वार बहुत भटकेन, लेकिन हम हीरोइन नहीं बन पाएन। माफ कइ दियो जी। अब हम समझ गएन, अब हम अपन लड़िका लेके यहीं रहबे, अपन साथे रहबे सबके। कैसे लड़िका? कैसे लड़िका तुम्हरे हवे, आय? कौन लड़िका? आय? कौन लड़िका भय रहा तुम्हरे, जौन तुम आई हो लड़िका लइके अपन रही हो यहाँ सबके साथे? के तुमका हियाँ राखी? मारी पूरे गौंवा भरे में नाक कटाए के धई दिहु है। आ हियाँ आई हो बड़ी लड़िका वाली भय बाटियो, है नाहीं तो। ए सासू अम्मा, जाए दियो जौन हवे, माफ कइ दियो जा, रहे दियो सासू अम्मा, कुछ बोला कहा ना। वो जौन हवे बहुत परेशानी उठाइन होइहैं, तब्बे भाग के आई हैं हियाँ घरे। अब जौन है, जाए दियो सासू अम्मा। नाही भौजी, अब तो इका हियाँ रहे के बिल्कुल न दीन जाई, चाहे जौन होइ जाई। बताओ ले हाल, आई है हुआँ से रोते गावत, बतौती है हियाँ हम सबके साथे रह, लड़िका हमार होए। हैं? जब लड़िका भय रहे, कतना मिनहा हम करन, कतना भौजी तुम मिनहा करी रहे, मानी रही केहू बतिया, तब तो इनका हीरोइन बने के शौक चर्रान रह जाए, बने जाए हीरोइन बने, चाहे जौन बने, हियाँ रहे कौनो जरूरत नहीं है, समझियो? अरे दादा रे दादा, ये आई गई हैं बड़कई जिज्जी के, जौन हवे लड़िकवा लइ न लिया बड़कई जिज्जी से। हाँ, नाही तो अब का होई दादाई? हे जी, एक दाई माफ कइ दिया जाए बस खाली, दोबारा ऐसन कौनो गलती न करबे, जौन तुम पंचे कहियो तौने हम करबे, माफ कइ दिया एक दाई खाली बस, माफ कइ दियो। चला ठीक है, रहो अपन, देखित है जौन है, अब अपने मन का जो कुछ करियो तो ठीक है, नहीं पहिले बताए दीत है। और एक बात और, वो लड़िका के किनारे न जायु बस, और चाहे जौन तुम करियो, लेकिन वो लड़िका के किनारे न जायु, बताए दीत, वो लड़िका पे अपन हक न जमावे जायु। वो मोटकी के लड़िका है बस, यह जाने रहो, हाँ नहीं तो। ठीक है सासू अम्मा, नहीं जाबे लड़िका किनारे, दूर से देख के अपन अपन जिन करबे, लेकिन ना जाबे किनारे सासू अम्मा हो लड़िका के, कबहू से ना कहबे कि हम तोर महतारी आन। चलो ठीक है, अम्मा कहती हैं तो तुमका रहे दीत, लेकिन एक बात जाने रहो, अब हमसे कौनो उम्मीद ना रखेउ। बस रहो अपने घर मा, करो खाओ आपन, बस नौकरानी खान आपन एकदम समझो कि घर मा तुम रहि रही हो बस खाली। एक दाईं रहे के पाइ जाई बहिनी होरी, ओहके बदियन लड़िकवा तो आपन हम लइन लियाबे। ई मोटकी बाझिन ठाठिन का आपन लड़िका हम दइ दियाबे, बेटवा आपन दइ दियाबे। हैं, नाहीं तो, हैं, बड़े जन है बूढ़ा उढ़ा सोचती हैं कि हम आपन लड़िका न लियाबे। एक दाईं रहि लेई, ओके बदिया देखा तुमका पंचन का बताइत है, फिर बीते दियो दुइ चार रोज। हे जी, जस कहा चाहबा तैसे करबे। जौन है, नौकरानिन बनकर रह लियाबे घर मा, लेकिन हमका रहे दियो हियाँ बस। एक हफ्ते बाद। हे बाबू, बैठा जाना, पानी भर ली, त नहुआइ दी तुमका, हाँ नाहीं तो। हाँ, ठीक है मम्मी, भर ले पानी तो हमका नहुआइ दे जल्दी से। राजा बाबू बना दे तो हम जाए खेली जाए के फिर। ई बझनिया बनी है, मम्मी मम्मी करत है इनका। अतना दिन होइ गया, एक हफ्ता हमका आए, चुप्पे चुप्पे ऐसे भगवती गाड़े से कहित है कि हम मम्मी तुम्हार ही, तौन हमका नाहीं मम्मी कहत है, मोटकना का मम्मी कहत है, मोटकना का। हाँ नाहीं तो आज मोटका के बताइत है अब्बे, अब्बे इनका पकड़ के जुरवा गनगना नचा के बहा दीत है मोटका का, जौन हमरे बेटा के ऊपर बहुत हक जनावती हैं। हे मोटका, हे, हे मोटका, ये हरिया न दिया खा। का बा छोटकी? का होइगा बहिनी? हे मोटका ना भैंसियो, का होइगा तुम नहीं जानतू है? हैं? हमरे बेटवा के ऊपर बड़ा हक जनावत है। महतारी बने के कोशिश करत है हमरे बेटवा के। हैं, बताइ दियो, हमरे बेटवा के महतारी बने के कोशिश करत है। अरे हम चली गइन है हीरोइन बने, तो ओकर तुम नाजायज फायदा उठावत है। हैं? सोचतू होइहे कि बेटौना अपने कब्जे में करे रहबे बढ़िया, हमका मम्मी कहे, बड़ा होइ जाई, बियाह गौन कमाए धमाए त हमका बढ़िया रुपया लाए लाए दिए। तुम बहुत होशियार है मोटका, हैं? वो हमार बेटवा है, ठीक है? ओका अब हम कइ लियाबे करबे, खाना पानी, ओकर कपड़ा लत्ता, नहवा धोवा कुल हम कइ लियाबे, ठीक है? अब हमरे बेटवा किनारे ना आओ, बस बताए दीत है। हे बहिनी, छोटकी कौन मेर तुम बहिनी बोलत हो, हाँ नाहीं तो अब हमका मम्मी न कहे तो का कहू और एक मम्मी कहे जौन है? झीन भरे के रहा तब से हम पालन पोसन है बहिनी, तो हमहिन का तो मम्मी कहे, हमका महन महतारी बने कोशिश करी थे बहिनी। तुम्हार सब चाल समझित, अच्छा, बाझिन रही है, आपन लड़िका दे दिहन तब महतारी बने के उपाय गए है, मम्मी कहे जाए लागे न, बझनियो तुमका को मम्मी नहीं कहे वाला रहा, हाँ नाहीं तो आई है बड़ी हमका अब ज्ञान दियत है। अब हम आइ गए ना, का असली महतारी आइ गए है, तो हमरे लड़िका किनारे अब न जाओ, बस। बड़ी लड़िका वाली भय बाटी छोटका, अबहिन 3 साल ले कहाँ रही हो, कहाँ मरती रही हो, कहाँ धसती रही हो, हैं? हीरोइन बने गए रही तब लड़िका के तुम्हारे नहीं ध्यान ही रहा है, तब तो तुम्हारा शरीर बर्बाद होती रही है, हैं? तब झीन भरे के एक दिन, एक दिन का, एक घंटा के लड़िका का छोड़ी के चली गए रहे हीरोइन बने बम्बई, तुम बहुत आई है, हुआँ का जानी का का कई के आई हो, हियाँ आई हो, बड़ी नीक बनती हो, मम्मी बने वाली बाटी, महतारी बनती हो, वो लड़िकवा के, हैं? बड़कई जिज्जी ओकर महतारी आए बस, समझे? और लड़िका अपन महतारी इनहिन का समझत है, आ इनहिन का जाने समझे, तुम चाहे जौन कइ लियो। हे, तुम तो बोले ना मझिलकई जिज्जी, बताए दी थे, कहे तुमसे तो हम बात करित नहीं है, ठीक है? आ कैसे इनका वो जाने समझे, ये ओकरे किनारे ना जइहे कोनो काम बूते किनारे, ओकर हम सेवा पानी करबे, ओकर काम बूत हम करबे, तू हमरे साथे रहे लागी, हमका मम्मी कहे लागी, बस, समझियो? आ एक बात बताई दी, आज के बाद से हमरे लड़िकवा का नहुआवे के, ओकर कपड़ा लत्ता बदलवावे के, ओकर कौनो काम करे के कोशिश न करो। बड़कई जिज्जी पहिले बताए दी थे, बाझिन हो, बाझिने रहबो, ठीक है? आने के लड़िका लइके महतारी न बन जाई है, तुम्हार कोख हरी भरी न होइ जाई। बस छोटका बस, बहुत बोली लिहो, अब बहुत हम पंचा सुन लिहन। जाओ, जा अपन लड़िका लिया जाए के, कोई जरूरत नहीं है, ठीक है? जाते नहीं अपन लड़िका लेते नहीं, को मिनहा करत का, जा बैठा है बम्बा पर, जा नहुआ दियो। चला बड़कई जिज्जी, नहुआवे दे इनका। हाँ, जा, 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 हम नहुआ धोवा लेब अपने लड़िका का। हाँ, नाहीं तो बम्बई का 3 साल चली गई रहे आइन, तो ये अपन औलाद का बनाई लिहिन एकदम से, बड़ी आई हैं। देखी तो नहुआ लियो, कइ लियो अपने लड़िकवा का अपने वरिया, देखी कैसे करतू हो तुम। हे बेटा, ला हम नहवा दे, हम तुम्हार असली मम्मी आन बेटवा, हैं? हम तुमका नहवा धोवाब, कपड़ा लत्ता पहनाइब। अब बेटवा तो हमरे लगे सोवा करे, अब ठीक है, खाना वाना तुमका हम अब खवावा करबे। नहीं तो हमार मम्मी ना, हमार मम्मी वो है, हमार मम्मी वो है, जन अब गई है यहाँ से, वो ना वही है हमका, हम तुम्हारे हाथे ना नहाबे, तू जा यहाँ से, तू जा यहाँ, तुम्हारे मम्मी से लड़ा कर, तू बहुत गंदी है, जा यहाँ से, तुम्हार मम्मी ना। शांति से बैठी जा, हम कही तो तुम्हार मम्मी हम आन तो हम आन, मतलब ठीक है? हे नाही तो मोटकी तुम्हार मम्मी ना है, जन का तुम मम्मी मम्मी बहुत बोलतू हो, समझे? बड़ा है तो तुम्हें पता चल जाए हम तुम्हार मम्मी आन, समझे? ना बजावे कनपटी पे तुम्हार। तुम्हरे एक ठू, बस सही होइ जइहो, हरदम उनका मम्मी मम्मी जो कहिहो तब। लियो, कइ ली अपने बेटवा का पनिवरिया तो जानी, है नाही तो बड़कई जिज्जी बचपने से ओका छाती पेटे लगाए हैं, तो ये आई है महतारी बने। हम ना नहाबे, हमार मम्मी तो ना आबे, हम तुमसे साथे ना नहाबे, समझो? हमार मम्मी हमका नहवइहैं तब नहाबे, ना नहाबे, ना नहाबे। लौटिन परा चुप्पे, नहीं तुमका अब्बे हम बताइत है आज। हाँ, नहीं तो मोटकी अच्छे के लड़िकवा के हमरे बहलाए फुसलाए के पनिवरिया कइ लिहे है। टाइम लागी, लेकिन मोटका हम अपनी वरिया कइन के रहब आपन लड़िका। बहुत होइ गए है। हाँ, नहीं तो का देखित कब तक हमसे तुम भगिहो दूर। अही तो हमरे बेटवा आओ, बस, तुमका माने के परी ई बतिया कि हम तुम्हार मम्मी आन, तुम हमारे बेटवा आओ। हाँ, नहीं तो अब देखो मोटका के किनारे तुम्हरे न लगा दिया, तब देखियो। एक महीने बाद। चल हमरे साथे चल, कुछ दिन तुमका इनसे सबसे दूर कइ दिया भाई, तब तुम जौन हमका आपन मम्मी मनिहो, यस तो तुम आपन मम्मी माने वाला नहीं हो। एक महीना होइ गए कोशिश करित है, लेकिन इकरे मुँह से भी हमरे ताईं मम्मी नहीं निकरा है। हम ना जाबे, हम ना जाबे, हमार मम्मी तुम ना, ना, कितना दाई कही, हम ना जाबे, हम अपने मम्मी लगे रहब, हम तोरे साथे कहूँ ना जाबे। का कहो है? हमरे साथे तुम कहूँ ना जइहो? अतनी दाई से तुमका हम समझाए रहेन अतने दिन से कि हम तुम्हार मम्मी आन, एक महीना होइ गए तुमका हम समझाए रहेन कि हम तुम्हार मम्मी आन, हम तुम्हार मम्मी आन, लेकिन मनतेउ नहीं तुम। तुमका हमका लागत है देहिन का परे, और जब मोटकी से दूर करबे तुमका, तब्बे तुम हमका आपन मम्मी जनिहो। ई का करत हवा? ई का करत हा हमरे बेटवा के साथे तुम? का करत हो? का काहे रोवाए हो? का जबरदस्ती काहे पकड़े हो? हैं? का कहा, तुम्हारा अकेले के बेटवा है का? हमार बेटवा है, ठीक है? और ज्यादा बोलत ना जाओ। हे, मोटकी का महतारी आपन कहत है। अरे का हम छोड़ के चली गई रहे? 3 साल नहीं आए तो हमार बेटवा मोटका लइ लिया है, बझनिया लइ लिया है, हैं? हमार बेटवा लइके आपन महतारी बना चाहिए। बड़ी आई, इतने शौक महतारी बने के रहे तो पैदा कइ लिहे होती। आने के लड़का लइके महतारी बनी है। मम्मी, हे मम्मी, हम इनके साथे कहूँ ना जाबे, हमका जबरदस्ती लेके जात, हम तुम्हरे लगे रहब मम्मी। का रे, जब आ रही तब ढक ढक रोवती रही है, तब तक है माफ कइ दे, हम जौन है लड़िका से दूरे रहबे। तुमसे हम मिनहा कहेन, उ मोटकी के लड़िका है तो काहे का तुम नहीं मानी? वही लागे तुम बताए दिहे होती कि हम आपन लड़िका ले आबे, तो तुमका ही हम रहै देत, तुमका ही हम रहै देत? काहे बूढ़ा, हमार लड़िका है तो हम न ली, हैं? मोटका लइ लिए हमार लड़िका। तुम पंचे बहुत होशियार हो, सोचत रहियो कि लड़िका है, बेटवा है, अबे बिटिया होतै ना, तो मोटका हमका दइ दिहे होती तुरंतै। हमका सब पता है, ठीक है? अब सोचत ही मोटका, सोचत ही घौलरिया कि अपन कमाए धमाए तो हमका दे अपन जौन है। तब कहाँ तू चली गए रहे? तब ई का नहीं सोची रहे कि तुम्हार लड़िका आए, बेटवा आए, बड़ा होए, कमाए धाए माए, तो तुमहिन लिए तू गड्डिया जौन पकड़ा उतै तौन, हैं? तब काहे बम्बई हीरोइन बने चली गई रहे, हैं? बताई दियो। रो ना बेटवा, रो ना, हमार बच्चा रोवे ना, हमार लाल, तुम्हरे आँखी में आंसू नहीं देख सकित है। हमार बच्चा चुप होइ जाओ, तुम हमरे लगे रहियो बच्चा, तुम कहूँ ना जइहो, रो ना। हे मोटका, हटा, छोड़ दिया हमरे बेटवा के, बताए दीत है, अब रहिहैं तुम्हरे लगे, हाँ नाही तो दिया हरियन हमार लड़िकवा। एक बात कान खोल के सुनि लियो, जब लड़िकवा के ओरिया एक कदम बढ़ायु, तो सोच लियो तोहार गोड़वा काट के धई द्याबे, बताए दीत है, अब भगाए द्याबे हियाँ से, समझियो? हे नाही तो, ये तो दोबारा लड़िका के ओरिया कदम बढ़ायो ना, पहिले बताए दीत है, नानी कहूँ के पैदा कई के फेंक के चली गई है। मोटकी तने उससे पाल पोस के ओकर छाती पेटे लगा के अपन राखिस, हैं? ओके बदिया आई है, ये महतारी बने चली हैं। अरे, को लक्षणवा रहा तोहरे अंदर महतारी बने का? कुकुरी कहूँ के, अब आई है, ये महतारी बनी है, नानी कहूँ के। न मोटकी करे होत, औती पौती अपन लड़िका, हैं? आने घरे आए होती बहिनी, तो तुमका केहू रखबा न का, जौन बम्बई तुम 3 साल रहि के आई है, न हीरोइन बनी, न पिरोइन बनी है। गई ना हीरोइन बने, तोहरे ऐसे ऐसे मेहरारू हीरोइन बने लागे ना, तो दुनिया में सब हीरोइनिन बन के घूमे। अम्मा, अबहीं कुछ नहीं बिगड़ा है, इका हियाँ से भगाए दे, भगाए। अब इकर करतूत जान गवा गए ना, एक महीना अबहीं बीता है, इकर रंग अपन ही देखावे लाग। इकर रहे के हियाँ कौनो जरूरत नहीं है, इका निकालो हियाँ घर से, अब हियाँ रहे कौनो जरूरत इका नहीं, ठीक है? हाँ सासू अम्मा, देवर बहुत नीक कहत, सही बतिया कहत है। यक्का महीना नहीं बीता, अपन रंग देखाए दिही है, जौन है। अब इनका हियाँ से भगाइन दियो। कहो बूढ़ा, हम आपन औलाद पैदा करेन, हमहिन उका महतारी न बनी, हैं? बताइ दिया हमका तुम, हमार औलाद हुआ, हम उका पैदा करे हन, त हम महतारी भएन कि मोटका भइन? का रे नानी, कुकुर हलवइया के बिटिया, लोला लाल के माई, दलिद्दर के बिटिया, हैं? देवकी कान्हा जी का पैदा करी रहे, कृष्ण भगवान का जन्म दिही रहे, लेकिन पाली पोसी यशोदा रहे, ठीक है। अब आजौ घरी यशोदा के नंदलाल वो कहे जात हैं, महतारी उनका यशोदा के, देवकी के केउ याद करत है, केउ कहत है नानी? तो वैसे मोटकी है, ओकर लड़िका के महतारी मोटकी यशोदा मैया बनि के रही है, समझियो? जौन है, बस देवकी मा तुम मा यह फर्क रहा कि देवकी मा आगे मजबूरी रहा, तो आपन औलाद हुआँ पठाई दिहिन, मतलब वृंदावन मा। और तुम्हार कौनो मजबूरी नहीं, तुम्हें अपन शौक चर्रान रहा, रूका बने का, हीरोइन बने का, जानियो? तो उमहन तुम अपन औलाद फेंक के गए रहियो, समझियो? नहीं तो जौन है, मोटकी का न देतू तुम अपन औलाद, समझो? तब तो ममता तुम्हारे अंदर नहीं जागी रही। अरे अम्मा, एका समझाए कौनो मतलब नहीं है, ठीक है? एका यहाँ निकारो घर से, भगाओ बस खाली। अरे मोरी मैया रे मैया, हमका लागत अब सब भगाए देहैं हमका। हाँ, नाही तो कम से कम घरे रहे के तो पउबे, अपन लड़िका आँखी से तो देखे के पउबे। बस भगा देहैं तो कहाँ जाबे? नैहरे नहीं जाए सकित है। महतारी भाई हमरे पहले ने फोन करके कहि दिहिन, हियाँ देखाए न परे, नहीं गोड़ घुमाए दियाबे। जौन नकटपन करियो है, अब हियाँ दोबारा देखाए न परियो कब्बो जिंदगी मा। बताए देते हैं, ससुराल वाले रखिहैं तो जाए रहियो, न रखिहैं तो जहाँ मन कही तहाँ चली जाए, चाहे कट मरी जाए, लेकिन हियाँ ना अपन सकल देखायो। कहाँ जाबे? ला माफी मांग ली बहिनी, जाए दियो। हे सासू अम्मा, माफ कइ दियो, हम अपने लड़िका के मोहे मा आइ गए रहेन। बतिया सही कहत हो तुम। बड़कई जिज्जी पाल पोस के ओका बड़ा करिन, 3 साल से अपने छाती पेटे लगा रही। हम तो तुरंते पैदा कइके चली गए रहेन हीरोइन बने खातिर। अपने स्वार्थ मा अतनी अंधी होइ गए रहेन सासू अम्मा कि अपने औलादो के बारे में ना कुछ सोचेन करेन। माफ कइ दियो, अब हम ना लियाबो लड़िका, बड़कई जिज्जिन के पास रहे, वही उनका असली महतारी आए। हे बड़कई जिज्जी, सही मा तू इनके यशोदा मैया, हमका माफ कइ दियो। हम ना अब लड़का के दूर करबे तुमसे बड़कई जिज्जी। ई लड़का के तुमसे दूर कइके बहुत बड़ा पाप करी बड़कई जिज्जी। लड़िकवो के साथे अन्याय हुआ, तुम्हरे साथे बहुत बड़ा अन्याय हुआ, तो माफ कइ दियो बड़कई जिज्जी हमका। हे छोटका, माफी ना मांगो बहिनी, का हम तुमका मिनहा करी थी लड़िका के तुम नहुआओ धोवाओ ना, कि कपड़ा लत्ता ना पहनाओ, कि खाना पीना ना दियो, लेकिन एहमे ना करो बच्ची, इतना छोट लड़िका है बहिन, एका का समझ जौन है। अब हमरे साथे बचपन से रही आए, यही मारे हमका अपन महतारी कहत है, नहीं तो वो तुम्हरे साथे रहते तो हमका महतारी को तोहरो को मानत तना, तुमसे लगाव एका रहत बच्ची, लेकिन एहमे ना करो, एहमे मा लड़िका जौन टूट जाई एकदम से, तब तबीयत खराब होइ जाई तो कुछ भी होइ सकत है बहिनी एकरे साथे। तो एकरे मारा तुमसे कही थे बहिनी, और हम तुमका ई नहीं कही कि तुम एका खिलाओ करो ना, एका खवाओ पियाओ ना, जौन है तुम्हरा बेटवा आई, तुम्हरा आए बहिनी, हम तो पाल पोस के खाली बड़ा करेन है बस, जौन है दोनों जनी महतारी बन के एका देखभाल कीन जाए अपन, काहे के यह मेर करत हो? अब नाहीं करब बड़कई जिज्जी, अब नाहीं करब, हमका माफ कइ दियो। सब जने से हम बहुत माफी मांगी तो हमका माफ कइ दियो, जाओ बस खाली। चला ठीक है, माफ कइ दीन जात है भौजी, हमरे माफ कइ दीन तो सब तुमका माफ कइ दिया। तब दोबारा एक चांस और तुमका दीन जात है, लेकिन अगर दोबारा भी हमें तुम कुछ करिहो तो सही में तुमका भगाइ दे तुरंत। केउ कहा ना मानब, चाहे घरवा माफ कइ दिया है तो कासी, लेकिन हम तुमका माफ न करबे और ना केउ कहा मानब। नहीं जी, हम ऐसन कुछ भी ना करबे। हम लड़का के किनारे न जाबे। जौन करे के तौन बड़कई जिज्जी करिए, हम कुछ ना करबे। हम घर के टाल खाली करबे बस। हमका माफ कइ दिया जाओ। आइ गई लाइन पे, हैं, नाही तो कहन तो रहे, लइ जा देखो, बनि जा महतारी त जानी, बनि गई महतारी। चलो ठीक है बच्ची, छोटका रहत अपन आराम से, केउ तुमका कुछ कहे करे नाही। आई तुम्हरे बेटवा है बहिनी, जौन है तुम होई के अपन सेवा पानी कइ सकतू हो। हम तुमका कुछ कहे करे नहीं जाइत है बहिनी, बस इका हमसे दूर न करियो कब्बो।